भगवती गाड़ी रोज सवेरे सवेरे पी के चला आवत है। छोड़ पहले, तै हमका बहुत मारत है। अब हम तोरे साथे 1 रुपया के ना रहब, हम जाते प्रधान जी के बोला के ले आवे, हमार तोर फैसला हुई जाए। हाँ, जा बोला ले प्रधान जी, देखित के फैसला करावत है, जा। हम जाते ले आवे। हाँ, जा। हाँ, जाते। प्रधान जी, लागत है केहू आवत है का? आवे दे सारे। प्रधान जी। दूर जा, दूर जा। काम प्रधान जी छड़ी पर आवता, देखा तो उसके हाथ गोड़ टूटा है, उनका मार मंगवा दे। प्रधान जी, हाथ जोड़ के विनती है, हमार मेहरारू बहुत मारत है, हमार चल के फैसला करवा दे। चला ठीक है, आज इनका हम समझा दे। का समझते नहीं अपने आप के? हाँ, चला, आज चला, फैसला हो जाए। करवा दे हमार तो। ए, बाहर निकल, प्रधान जी आए हैं, फैसला करवाए, निकल पहले। आज तो हमारा फूट जाए और प्रधान जी की गड़िया टूट जाए। करा फैसला। प्रधान जी, एकदम होशियार है। का दुल्हन, काहे का मारत हूँ? काल कुछ होइ जाए, त के भोगे? तू ही तो भोगबू। अबे देख के हाथ टूटा है, मार दे वो ना टूट जाए, तो सोचो ना रह जावे, ऐसे से चला जा। का फैसला ना करा पाऊ भैया, हमका दूसरा हाथ ना करा, चल भैया। फैसला करेगा, फैसला करेगा, तब जा। अभी मजा आएगा ना। ए, प्रधान जी।